बड़कई जिज्जी, तनिक सीमा से पानी मंगाउतू, तोमार गटई मटकत है। एक तो यह झूर परियठा खाए बिना सब्जी के तो गटई मटके लागत है। हाँ, देखा गोहराई थे। सीमा बिटिया, ओ सीमा बिटिया, चाची का पानी लाव तो। चाची पानी पीहैं, लावा, हमहू पानी पीबे। चाची का लाइ के पहिले दइ दिया, चाची गटई मटकत है, तो फिर हमें दिहियो। मम्मी, बस लइके आइत है पानी तुरंत। लिया चाची, तुम पानी पिया। हाँ हाँ, लाओ, पानी पी लिए हम। का मम्मी, चाची, परियठा कसक बना है, बढ़िया बना है आलू के? हाँ सीमा बिटिया, बढ़िया तो बने है, लेकिन कि अब बिना मौसम के चीज, आलू पुरान धुरान होइ गया है, सिकुर बटुर गया है, तो पुरान पुरान दाल लागत है। अब वही तिना थोड़ा लागे ठंडी के हस कि खूब बढ़िया हरियर हरियर धनिया वनिया डाल के जौनी तिना बढ़िया महकत रहे, स्वाद आवत, वही तिना इतने समय स्वाद ना आए, चाहे जितने विधि से बनावे। अच्छा सुना, तुमसे छोटका मंझला एक बात कहे का रही, तुमहू सीमा सुना। आज एक मिला अइहैं देखे वाले, और जौन है कि अपन तीनों मिला तैयार रहो। बड़ी तो खैर तुमहिन अहू, कहे तो वही कि तुमहिन का देख लीहैं, तुमने साथे शादी ब्याह होइ जाए, जब पसंदी परसिंदा होइ जाए तो फिर, और वैसा मिला छोटी अहीं, फिर तुम्हारे निपट जाए, तुमहू दू जनी की व्यवस्था कीन जाए। का बड़की जिज्जी, लड़का आए देखे वाले? ठीक है, ठीक है, हम अपने बिटिया रानी का तैयार कर दियाबै। हमहू अपने बिटिया का तैयार कर दियाबै, पिंकी का। अरे बच्ची हरे, तुमका सब जनी की या नहीं कहित है, या कहित है कि अपन सब व्यवस्था सही से होइ जाए का चाहिए। बाकी वो सीमा बड़ी है तो पहले सीमा की शादी होइ जाए तो पिंकी रिंकी का देखा जाए। काहे का बड़कई जिज्जी, मान लिया जैसे सीमा का ना पसंद करे, हमरे रिंकी पिंकी हन का पसंद कइ लिहे, तो फिर एक ना करे तो कम से कम एक का तो कइ लिए, जो वहाँ तीन तीन मिला तो तीनों मिला अपन तैयार होइ जइहैं। हे चाची, हमें वही अपन गुलाबी वाली साड़ी दइ दिया तू, वही का हम पहिनबै। वह गुलाबी वाली साड़ी हम अपने बिटिया का पहिनौबै कि तुमका देबै? आए, तुमका देबै? हम अपने बिटिया का वह गुलाबी वाली साड़ी पहिनौबै। बड़ी चालाक यह, सोचत यह नीक नीक साड़ी धोती पहिन लेबै, जौने हमहिन का पसंद करे, हमहिन का देखें तो नीक लागी हमहिन, और केहू का ना नीक लागी, समझो? हमार बिटिया पहिने वा साड़ी, हमार गुलाबी वाली, तुम्हरे ताई खरीदे ही 15-15 हजार के पिंक पिंक धोती। हे मंझिलई चाची, तुमहिन दइ दिया, जौन तुम्हरे पास एक ठैया येलो कलर के है, पीली पीली, वह का दइ दिया हमें। बस बस, हम जौन साड़ी धोती इतनी महंग महंग खरीद खरीद धरी थे, वह सब तोहरेन ताई तो खरीदित है, तोहरेन ताई तो खरीदित है कि तुम्हारे देखवई हुए, तुम्हार बियाह शादी हुए, तुमहिन पहिन ओढ़ ओढ़ के बैठियो। हमार बिटिया नहीं है का रिंकी? हैं? हमार बिटिया नहीं है रिंकी पहिने ओढ़े के ताई? हमार वह साड़ी इतनी अच्छी लागत है, इतनी महंग की है, वह का जे पहिन लिए तो ओके ऊपर खूब सुंदर लागत है। लेकिन कि वह साड़ी हम तुहका थोरो देबै, वह साड़ी हमार रिंकी बिटिया पहिनी है, समझियो? अरे बच्ची हरे, सीमा कहे के मतलब या नहीं रहा, हमारे दू जनी बरबराए लागियो। सीमा तो यही कहत रही, कौनो साड़ी अच्छी हुए तो दइ दिया, तुम्हरे दू जनी के पास साड़ी है, जाकर अथु अपन लावे, दूरी दूरी से अपन शहर शहर से लावत हो। हम तो यही ठैया जौन फेरी वाले लइके आवत ही, नहीं से नीक बेकार लइ ली थू, नहीं इनका पहिनी थे। और हमरे पास नीक नीक एको है नहीं देखे सुने लायक। तुम्हरे दू जनी के पास मारे के साड़ी धरी है, वो ते का ठैया दइ दिया, पहिन ली है सीमा। देखा बड़की जिज्जी, हम भाई जौन साड़ी खरीदे ही, साड़ी वा अपने ताई खरीदे ही, अपने बिटिया के ताई खरीदे ही। हम केहू के बिटिया के ताई, केहू के लड़कन बच्चन का पहिने ओढ़े के ताई साड़ी नहीं खरीदे ही। हमसे चाहे सब कुछ पाए सकत ही, लेकिन धोती कपड़ा तो नहीं पाए सकती पहिने का। हमहू न देबे भाई एको ठैया। धोती कपड़ा बार बार छांटे धोए, नग गिरत ही, कलर उड़त है, खराबे तो हुअत ही। अपन जेका पहिने ओढ़े के रहवा करे, पैसा लगावा करे, लइ लिया करे। कौनो बात नहीं, ना देबू तो चाची, हम देखे अपने सहेली से पूछबे, हमें सहेली के पास हुए तो वह से मांग ले। मम्मी, तुम परेशान ना हुआ, हमें तो पहले से पता रहा चाची लोग ना दी हैं, लेकिन हम कहेन एक चक्कर कही, शायद ये दइन दिया बहन, ना कही तो यही कहती कि हमसे मांगे होती सीमा तो दीत ना, लेकिन देख लिया आज आँखी से देख ले अपने मम्मी, हम मांगित है लेकिन देत नहीं है। अब हुए सही दिए चाहे ना दिए, जेका पसंद करे हुए तो करबे करी है। वैसे ही रिंकी पिंकी के पहले होइ जाए, जब हमार हुए हुए। अच्छा हे अम्मा, हम जाइत है देखी उनके दीपा के पास, एक ठैया कहत रहे हमरे भाभी खूब सुंदर साड़ी है, जो दिए तो लाई जाए। ठीक है बिटिया, तुम जा लावा जाए, देखी हम सब काहे के व्यवस्था कैली तीनों मिला मिल के, बाकी फिर तैयार होके आयो। नमस्ते समधिन जी, नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते आंटी। नमस्ते, नमस्ते। भाई, तुम्हरे बिटिया का हम सब देखे आवा ही। सुनिन तो है तुम्हरे घर मा तीन तीन ठैया बिटिया हैं, लेकिन के भाई, चाहे तीन ठैया हुए, चाहे चार ठैया हुए, अब जौने करे का है भाई, करबू तो वही के पहले। अब का बताई तुमका बड़कई काकी, तीन तीन ठिया बिटिया तो हइये हैं, लेकिन कि अब यही सोचा जात है कि पहिले बड़कइन वाली का निपाटा जाए। अब सोचे तो यही रहिन है, लेकिन जौन हमार दोनों देवरानी हैं, मानतिन नहीं हैं। हम कहिन कि अपन पिंकी रिंकी के बियाह बाद में होइ जाए, लेकिन कि मानतिन नहीं हैं, कहती हैं कि अपन जे केहू आवा करे, सबका देखावा करे, जेका पसंद कइ लिए, उन्हीं के होए। हम कहिन चला ठीक है भाई, कौनो बात नहीं। देखा तैयार होवत होइहैं, वहू दू मिला, हमारो बिटिया तैयार होवत हैं, आवत हैं। चला भाई, या तो हमरे बरे और खुशी के बात यह है। हमें अब जौन बिटिया पसंद रहे, हम तो वही के साथे करबे अपने बेटवा राहुल के बियाह। हमें तो पूरे विश्वास है भाई, वह दू जनी अपने अपने बिटियन के नीक नीक धोती साड़ी पहिना पहिना के लइके अइहैं। कहाँ हमार बिटिया का जनी कौन पाए है, नीक बेकार जौन पाए होए पहिन ले। होए ऐसे ही कौनो बात नहीं, नहीं सब जनी की इच्छा पूर होइ जाए। वसक तो बहुत सब केहू सीमा बिटिया, सीमा बिटिया करत रही हैं, काम के समय केहू जनी साथ नहीं दिही। नमस्ते बहिन जी। नमस्ते, नमस्ते। और सब ठीक है ना? तुम्हार बिटिया ही है? हाँ, हाँ, ये हमार बिटिया ही रिंकी। बहुत सुंदर, सुशील, सर्वगुण संपन्न है। ये हमार बिटिया ही पिंकी। भाई संस्कारी हमार बिटिया बहुत ही है। हमार बिटिया जौने घर मा जाए, कौनो चीज के कमी ना होए वह घर मा। हमार बिटिया जौन घर मा पहुँच जाए, स्वर्ग बना दे, स्वर्ग यही समझ लिया। ठीक है भाई, ठीक है, वह बात तो ठीक है, अब तुम्हारे जैसी सोच हुए। बाकी अब एक लोग तो और बची हैं, उन्हों को देख ली, जेके ताई आवा ही हम सब, जेका तो पहले सुनिन है कि बियाह करे का है, वही का देखे आइन है। तुम सब केहू दूसर दूसर लड़की देखाए रही हवा, लड़की देखाउबे नहीं भई हुआ भाई। अरे भैया, उनका चाहे देखा चाहे ना देखा, देखे गैर देखे सब बराबर है। या तो हमें पक्का है उनका पसंद ना करबा, इन्हीं दू जनी में एक जने का पसंद करबा, उनसे तो कहिन चाहे तुम तैयारे ना हुआ, ऐसे ना आ जा। लेकिन बिना फर्जी में तैयार वैयार हुए में जुटी रही देखिन ही। नमस्ते बड़ी काकी। नमस्ते आपसे भी। नमस्ते, नमस्ते। भैया, तुमका कैसी लगी लड़की, पसंद है कि नहीं पसंद है? हमें तो यही बिटिया भाई पसंद आई। देख लिया एके कितना गुण सहूर संस्कार है। आई से पहले सबसे नमस्ते करिस। दू मिला कब से आके मूरत हस ठाढ़ी हैं, जैसे बोलिन न फूटत हुए, बोले के सहूरे न हुए। या बिटिया का देख लिया, आइस कतने सम्मान से हमसे दू मिला से नमस्ते करिस, हमें तो यही मने भाए है। हे अम्मा, हमहू का यही पसंद है, मैं दू मिला भाई नहीं पसंद है। हमका देख लिया, इनके पहनावा ओढ़ावा सब अच्छा है, एकदम सिंपल साड़ी बढ़िया पहने हैं, न कौनो फैशन न कुछ। उनमा दू जनी में तो हमें जैसे लागत है बहुत फैशन हुए। और हमरे घर मा भाई घर दुआर खेत बारी सब संभारे का रहे, हम रहित परदेसे मा, और जौन हमें बाप महतारी की सेवा पानी करे का रहे, मैं दू मिला कुछ कई ना पइहैं। अम्मा, बाकी तुमहू के नहीं पसंद है तो हमहू के नहीं पसंद है, इन्हीं मामला खत्म करा, इन्हीं से शादी वादी पक्की कई लिया। आज इनके दीपक माई के लगे जाई तो बताई, बहुत बढ़ चढ़ गए हैं। इतनी नीक नीक धोती दई दिही, इतनी नीक धोती पहिने ना होते ना तो पसंद ना करते, चाहे जौन होइ जात। फिर हमारी बिटिया का पसंद करते, बढ़िया तितली वाली धोती पहिने रही ही। यही के ताई हम तितली वाली धोती पहिनाए के लाइन है कि जौने हमारी बिटिया का पसंद करें, लेकिन का जानी कहाँ से मास्टरनी वाली धोती पाई गए, जैसे लागत है पढ़ावे लिखावे जात हुए, कहूँ के मास्टरनी हुए बनी है। हाँ, तो नहीं तो यही तीना या हमरे बिटियन के अधिकार हमेशा छीनत है, खाए पिए के, कुछ आवत, कहूँ जाए आवे के, हर चीजी माऊ राज। बियाहे के ताई आए के ठाड़ होइ गए, यही के परसिंदी परसिंदा होइ गए, यही के बियाह रच उठा, हमारे बिटिया ऐसे रह गई। भाई, जौन है कि हमें यही बिटिया पसंद आए, ठीक है ना? आप लोगन का सब जनी का खुशी है कि नहीं? आप लोगन के का इच्छा है, बताए दिए। अरे, या तो हमरे लिए बहुत खुशी के बात है, हमार तो समझा भागे खुल गा, जौन हमारे सीमा बिटिया आपके घरे जइहैं, हमारे सीमा बिटिया जौने घरे जइहैं, समझा हमारे तो भाग खुल जाए, और आप जैसे लोग मिल गए और हमें लिए अच्छा भवा। हमारे सीमा बिटिया के शादी ब्याह तय होइगे, हमें बहुत ज्यादा खुशी, हम आपसे कह नहीं सकित। अरे तेहमा का हुआ, तुम्हरे सीमा बिटिया के अंदर कौनो कमी थोड़ो है, सर्वगुण संपन्न है। भाई, हमार तो भाग खुदे खुल गई है इतना बिटिया पाए के। मेरे पास बिटिया नहीं रही, बेटवे रही, बिटिया कमी हमेशा रही, लेकिन आज हम समझा बिटिया पतोहिया दोनों पाए गइन। अच्छा भाई, फिर हम चली थे और पंडित जी से पूछताछ कई के हम तुमका शादी ब्याह के डेट बताए देबे। तुमहू तैयारी कइ लो, हमहू तैयारी कइ ली। अब ज्यादा बरतुआ नाई है, बरतुअन के चिंता फिकिर न करत जायु। आपन विदा विदाई होए के पठाई दिहु और हमरे किहाँ चलिहें, बिटिया रहिहें, चलिहें सीमा। ठीक है ना, बियाह बर हम सोचित है जल्दी न होइ जाए, काहे से कि बेटवा के हमें ज्यादा दिन की छुट्टी नहीं मिलती। अब छुट्टी पे आवा है, नहीं चला जाए तब का जानी साल लागे कि 1.5 साल लागे। ठीक है, ठीक है, जैसी आपकी आज्ञा हो वैसे काम होए एकदम। का सीमा बिटिया, तुमका कौनो एतराज तो नहीं ना, तुम्हें तो खुशी है ना? हे मम्मी, जब तुम्हें कौनो एतराज नहीं तो हमें कौन एतराज होइ सकत है? हमें कौनो एतराज नहीं है, बाकी चाची लोग, चाची लोग के बिटिया रिंकी पिंकी, हनका कौनो एतराज ना हुए। का एतराज हुए है? का एतराज हुए हमें बिटिया का? आज तक जिंदगी में जब से पैदा भय है हमारे बिटिया, हमरे बिटिया के हक मारते तो आई है। आज शादी बियाह के दिन आवा तो आजो तुमहीं आके ठाड़ होइ गओ आगे, आए तुमहीं आगे आज ठाड़ होइ गओ, कहूँ हमरे बिटिया के ना पसंद कर ले। आज तुम्हरे ताई हमारे बिटिया के बियाह शादी कैंसिल भवा, नहीं इतना नीक नीक लड़का कवासु तो परदेसे में रहत हमें बिटिया के ना मिल जाते। अरे बहिनी, का तुमहू खरी खोटी सुनावत यहाँ हमरे बिटिया का? का हुआ हमारे बिटिया केहू से या थोरो कहिस कि हाँ, उनका दो मिला के ना पसंद करा, हम इनका पसंद करा? अब तीनों मिला आपन नीकी नीकी धोती साड़ी पहिने ठाढ़ी रही ही। अब जेहका में पसंद करे, करे सब केहू। ठीक है, होइ जाए दिया, पहिले बड़कई जनी यही सीमा, इनके शादी बियाह होइ जाए, फिर आपन छोटी जनी रिंकी पिंकी के ताई देखा जाए, काहे ताई परेशान यहाँ? अउ का, अउ का, तुम तो यही सोचबे का, तू परदेसे में जाए, राज करे जाए, हमार बिटिया कहूँ मिल जाए वही खेती बाड़ी करे वाला, उन्हें किया जइहे रहिहे, सारा दिन खेत निरइहे, यही सोचत हूँ। हे मम्मी, चुप रहा, चुप रहा, लड़ाई झगड़ा करे कौन फायदा है? अबे तुमका सब लोग कह के गए कि अपन तैयारी वैयारी करे के समय है, चलो तैयारी वैयारी करा चल के चाची, कौनो बात नहीं, रिंकी पिंकी के देखा हम कहूँ से लहाए देबै। अउ का, अउ का, देख लिया, देख लिया, अबे अपन शादी बियाह नहीं भवा, दूसरे के लहावे, दूसरे के करुआवे चल दही। अच्छा चला बिटिया, तुम्हरे पास धोती कपड़ा नहीं है, पैसा उतना नहीं है कि धोती वोती लाई दी। अब वही झंझट है, बिदाई के समय कौन कपड़ा पहन के बिदा होबू, लहंगा वहंगा, नहीं तो बड़ी परेशानी होइ जाए। ए मम्मी, तुम परेशान ना हुआ, हमारे जौन सहेली दीपा है, हमें बहुत मया थी, हम उनके घरे साड़ी के ताई गई ना, पूरा बक्सा के धोती फैलाए दिही ही, लेकिन हम कहेन हमें यह सिंपले वाली साड़ी चाहिए, तो यही साड़ी हम लइके चली आइन है, और बाकी खूब नीक नीक कढ़ी बुनी साड़ी खूब नीक नीक फैलाए रही, वही में से एक ठैया मांग लउबे मम्मी, परेशान ना हुआ पहिने का बिदाई के समय। अरे मोरे अम्मा हो, आहा हा हा। अरे मोरे अम्मा हो, आहा हा हा। रोवा ना बिटिया, रोवा ना। सबका एक ना एक दिन अपने अपने घरे जाए का परत है, वही आज तुम्हरे ऊपर आवा है, तुम्हारो समय आवा है। जा जहाँ रहा सुखी रहा, अपन सुखी से जीवन तुम्हारे दो मिला के व्यतीत हुए। हे अम्मा, ये बिना फर्जी में परेशान हुअत हैं। इनका हमरे के यहाँ कौनो चीज के तिनको भर दुख तकलीफ थोरो हुए पाए। इनका हमरे घर में सब बहुत मयई हैं। हमारे दुई दुई ठैया बहिनी हैं, बहुत खुशी हैं कि हमार भौजी आवत हैं, हमार भौजी आवत हैं। हाँ भैया, हमहू तो बहुत मयाइत है हमार सीमा बिटिया। हमेशा सब टहल करत रही घर में, लेकिन कि आज इनका आशीर्वाद दिए वाला केहू नहीं है, केहू नहीं है। इनके दुई दुई जनी चाची हैं, लेकिन वही जौन उनके दू जनी के बिटिया के शादी नहीं तय भई, वही के ताई दू जनी मुँह फुलाए बैठी हैं। इनके बियाहे बरे में काहे में शामिल नहीं भई, और सब काहे में दू जनी के सब कुछ करे का कहत रहिन है, कुछ करी धरी नहीं। मन तो कहता है महतारी बिटिया के यही ठैया बोटी बोटी कई डाई। हमरे बिटिया के जिंदगी भर हक मारत आई है दो मिला। आज देख लिया, आज हमार बिटिया यह लहंगा में होते, लेकिन इनका नानी का न जनी के कहिस नीक नीक धोती पहिन के आवे के। आज तो गुस्सा हमरे बड़े करियरे के लागा है, हमारे बस कौनो नहीं चलत है। नहीं हम आज इनका दू जनी का यही पेड़े में बांध के जौन मराई मारी, जौन मराई मारी ना, जौन ना हमसे पूछी ना जांची, बियाह शादी के दिन धइ लिही, बियाह शादी कइ दिही, हमार कौनो आइलुए नहीं है ये घर में। अब आई अपने अपने मन के होइ गए। अरे बड़कई जिज्जी यही तो का भई, हमार सबके कुछ हक पात बनत है कि नहीं बनते? हे अम्मा, अच्छा बियर न करब, हमें दू मिला का चले दिया, बिदाई करा चली हम सब। हमरे घरे में सब इंतजार करत होइहैं बड़े बेसब्री से। इनके तो मन कहत है जौन दांत काढ़ी है ना, जाए के हमें दांते तोड़े दी। इनका अकल मुँह हो का हमारी बिटिया नहीं परसिंद आई, या मोटकी आई, मोटकी परसिंद, मोटकी का बियह के लई जात है। कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, छोटकी लई जाए दे, लई जाए दे। हमहू कभी ये जानते नहीं, हमहू को जानते नहीं कि हमें दखिनाही चाची यहिन मोटकी की, हमें दखिनाही चाची यहिन। जाए दिया, देखा इनके घर में जौन बवाल मचाई थे ना, विदा होई के जाए, तो फिर ये कहिहैं कि कौने लड़की से पाला हमार पर गवा। अरे अम्मा, हे मम्मी, अपने तनिक पाछे तो देखा दुइनो चाची का, दुइनो चाची का तो देखा गड़ासा वड़ासा लइके ठाड़ी है, मारे वारे के विचार है का हमें सबका? अरे बहिनी हरियो, या तुम सब केउ कौन खेल आए खेलत यहाँ है? या तुम सब केउ कौन आए खेल खेलत यहाँ? अबे तक कब से बोलाइत है, नहीं आयु। अब निसकी है तो फिर गड़ासा रसरा लइके निकरी है, यहके का करबू आई? इन्हीं तुम्हरे दमाद का आज यही पेड़े बाँधित गत के बहिन खूब जुअर से, तब बताइत है। देखा मझिला, जस के हक पैदा है तसे रहा तो फिर ज्यादा नीक लागे। अब तुम बहुत बढ़त चढ़त चली जाती है, जितने हम कुछ बोलित नहीं, कहित हुए सही छोटकी मंझली यही, छोटकी मंझली यही, तुम्हारे दो जनी के जितनी इज्जत करी थे, वतने हमरे मूड़े पे चढ़ गया है। हमार बिटिया तुम्हार का बिगाड़े है, हमार दमाद तुम्हार का बिगाड़े है, जौन ये कुल्हरी गड़ासा लै लइके चली है काटे पीटे? काटा पीटा तो बताई तुम्हार हम, हिम्मत यह है तुम्हारे दो जनी के, यहाँ तो काट पीट पाए, तुम्हारे दो जनी की हिम्मत यह है। तुम बेटवा सुना, हमरे बिटिया के लइके जा, इनसे दो जनी से तो हम निपटबे हम। ठीक है अम्मा, अपन ध्यान धरू इनसे दुइनो चुड़ैलिन से, नहीं हमरे साथे तुमहू चला। आ कौनो भी दिक्कत होए तो बतायु थे, इनके दू जनी के हम आए के बताइत है, जौन बहुत बढ़ गए हैं। हम तो कहित है चाची यही, चाची यही, का बोली हमसे बड़ी हैं, वही के दो मिला फायदा उठाए हैं। अरे बेटवा, आज से नहीं, आज से नहीं, बचपने से वही के फायदा उठाए हैं हमरे ना बोले के। आज बोले होइत ना तो इनके दू जनी के यह नौबत ना आउते। इतनी हिम्मत नहीं रही ही जौन रस्सा लई लई के चली हैं। इनके दू जनी के कुछ करे के हिम्मत यह है, खाली देखावे करत ही। बिटिया के नहीं शादी भे तो हम का करी? बिटिया बहुत गुण सहूर के हवे हैं, कुछ आवत जात है बिटियन का, रोटी तक नहीं बनावे आउते। अच्छा हे बेटवा, तुम बियर ना करा, तुम लइके जा बिटिया, अपन ध्यान धरियो। हाँ, हाँ, लइके जा, लइके जा, लेकिन जान ले, हम पाछा ना छोड़ब, हम असक पाछा ना छोड़ब जब तक हमरे बिटिया के दाय ठिकाना ना लाग जाए दू जनी के। अउ का, जब तक हमरे दू जनी के रिंकी पिंकी के घर ना बस जाए, तब तक तुमका दू जनी के सुख के सांस लिए ना देबै। देखत या बहिनी जीजी हरु इनका दू जनी का आज कौनी तीना बौरानी है, कौनी तीना पगलानी है। अब बिटिया के बियाह नहीं हुअत है, अबे एक्को ठैया देखी नहीं, एक्के दुई ठाई देखी, कैंसिल होए होए गवा, तो परेशान है। अब जौन है कि हमरे बिटिया के बियाह कैंसिल करावा चाहती हैं, हमरे बिटिया के जो बियाह हुअत है तो हुए दिया, अपन तुम्हरे दू जनी के बिटियन का देखा ताका जाए, लेकिन का करे, सबरे नहीं है, सबरे नहीं है। हमरे दमाद के सामने देख लिया कौन नौटंकी करती हैं, गड़ासा ले लेके ठाड़ी हैं, कुछ करे के हिम्मत यह है कि ठाड़िन भया हैं। हुए सही बहिनी हरी, हमरे बिटिया के बियाह होइगो, हमरे बिटिया के घर बस जाए, जाए अपने ससुरे में रहा जाए हमार बिटिया। कहा तो है घर ना बसे दिया बे, लेकिन देखी थे, देखी थे का करत हैं दो मिला, हमरे होते हुए कुछ नहीं कर सकती। अच्छा तो बहिनी जीजी हरी भाई, हमार बिटिया के बिदा बिदाई हुए जाती है, सबके हुआ आशीर्वाद दिया। बहिनी जीजी हरू बताओ जरूर कई के वीडियो कैसी लगी। आपो के परिवार में केहू ऐसा है जौन की शादी ब्याह हुए तो बहुत जरत हुए देखे खुशी के कारण? बहिनी जीजी हरू वीडियो पसंद आई हुए तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरू सबके से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय।